अम्मा, ऐसन ना कर, ऐसन ना करे अम्मा, रोक ले हम्मन के, रोक ले, ना जाई दे, जल्लाद हिन दुई के दूना मिले। का करी हमार बिटिया, कुछ हमरे बस में नाहीं बाटे। वह मटकी गदहिया तोहरा लगन के रोकै त रोक उठी, जहाँ हम रोकब ना त जानत नाहीं बाटे, उन्हरे तांडव करिहैं तांडव। हे सासू अम्मा, अब रोके और रोकावे के ना कौनो जरूरत नाहीं बाटे। बढ़िया बाटू रोके रोकावे वाली बनाए। हे नाही तो भेजा, भेजा हमरे मेहरारू लोगन के भेजा। आके बैठा, हाँ, बैठा टेम्पुया पे लइके चली अपने घरे। तोहरे लोगे बड़ी अपने मन के होइ गई हू। चला अब घर एक बेरी, तब देखो तोहरे लोगन के कैसे हमरे गर्दा छड़ाइते बाटे। मार मार दिहैं, कथरी ना कइ दिहैं ना, तब कहियो। नहीं, नहीं बेटवा, ऐसा ना करेव। हे बाबू, कुछ हुए त तोहरे लगन का जिंदगी अनहन का संगरी काटे का बाटे, जानेव कि नाई? मने अच्छे से रहबो, मिलजुल के रहबो, तो आज के तू समझबो, बिहान के अनहरो समझिहैं। हाँ? तू ही बतावो, जब लड़ाई झगड़ा करबो तो क्या मानी जानी, क्या आई के? हे सासू अम्मा, समझावे के होए ना तो अपने बिटियन का समझाओ, अपने बिटियन के। बहुत मानेन जानेन, लेकिन बदला में का मिला? बदला में का मिला? गारी घुआ खाली मिला बाटे बदला में। अब न मानब न जानब, खाली दिया है सारा बन के लोगन के दिया है। नहीं आया बैठे रे, नहीं आया बैठे, हैं? तोहन के का होइगा बाटे? ससुररिया जाता तोहन का सुई चुभे लागत बाटे, जैसे तोहन के चिनवटी काटी वही। चुपाई मार मार बैठा रहा जहाँ बैठा बाटे हो। हे नाही तो, मने का चाहत बाटे, अपने भौजाइन से ना मिली, ऐसे चली जाई का? हैं? आई जाए तो हमरा भौजाइन के, तो चली तो बाटे। भौजाइन के अगुवारत ही, भौजाइन के, भौजाइन का जियरा जारे हई, और अगुवारत ही भौजैया आवे। तोहरे लोगे जियरा जारे बाटे, भौजैया अइहैं नाई, और आयु गई ना चंपा बसंती, तो जान जाइयो, इतना ई गारंटी में ना रहियो कि तोहरे लोगन के रखिहैं। हाँ, गलतफहमी पाल लिया बाटू, गलतफहमी। कौना कीमत पे बड़की भौजी, छोटकी भौजी, मझली भौजी रोकिहैं नाई तोहरे लोगन के। चाहे जियरा जारी, आ चाहे मुड़वा फारी, तोहरे लोगन के का जाता बाटे? हमार भौजाई हो हमार, हे नाही तो बड़े आए बाटे हो। अरे तोहरे लोगन के जब बड़ी भौजाई हो तो जानो, केतना हमरे गलत कइ दी ना, तो हमार भौजैया हमन के संगरी गलत नाई करती। हमें मालूम बाटे, पूरा यकीन बाटे अपने भौजैया न पे। और हाँ घमलुआ का पापा, ढेर बना ना करऊ, हे नाही तो बहुत तो बोलत बाटे बकर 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 बकर। तभी ना सुनित बाटे, देखे मतलब ही नाई बाटे कि हमरे जुबान नाई बाटे मुँहा मा। हैं, बोले नाई चाही तो कुछ, तो हमरे ना, हमरे देही मा खुजली नाई करऊ। चुप हरामजादी, चुप। ना आग बैठे रे, ना आग बैठे। अरे शांत हो जा बच्चा, शांत हो जाओ। हमरा बिटिया लगन से गलती होइ गा, गलती। माफ कइ जाओ, माफ कइ जाओ। हम बोलाई तो बाटा मटकी के, कहाँ धसा मारिस, हैं? वो क्या वजह से हमरे बिटिया डांट खाता बाटी? हे सासू अम्मा, चाहे मटकी के बोलावो और चाहे छोटकी के बोलावो, उनके लोगन के वजह से ना तोहरे बिटियन के यहाँ छुआड़ा बनाई। और उनके लोग कौनो कीमत पे रोकबो ना करिहैं तोहरे बिटियन के, जानियो कि नाई? अच्छा ठीक बाटे, ठीक। चाहे छोड़ा, आ चाहे ना छोड़ा ये बच्चा। अरे बोलाई के पतोहियन का भेंट तलकाई लिया तनी के भर बिटियावन से। मटकी, ओ मटकी, हे अरे मटकी हे या, ये देख हमरे दम दम निकाए। करिया मटकी, भतारी काटी, किरिया उरिया खाई है बाटा का, कि हमार बिटियावा जइहा पठवे नाई आई बेरे, नाई आयु दबिलऊ, नाई आयु। हे सासू अम्मा, देखो, अपने बिटियन के वजह से ना, बड़की भौजी, छोटकी भौजी, मझली भौजी कुछ बोले भर ना, जानियो कि नाई? तोहरे बिटियन के अत्याचार हो सहैं, ऊपर से तू गरियावो। ई कहाँ का रीति रिवाज हुए दादा? ए दामाद बाबू, गरियाई तो नाई बाटे, वो हमार पतवा हुआ, पतवा हो, झटुआ हुआ भैया, जब तक ई मेर ना बोलाइबे ना, तब तक यही है नाई। हाँ, तो दुई गाली तीन काहे देत बाटिउ? दिना भर तू गरिया जपो गरिया, अरे कही तो बाटे राम तुम्हें कब्बो माफ न करिहैं, ना डारिन जलत आग मा, ना करिन तोहरे देही का फराई ना, तब कहियो, कहिया दमाद ऐसे कहत रहीन। प्यार से बुलाओ, प्यार से। हैं, प्यार के अलावा और कुछ बुलायो ना। अरे हमारे दामाद बच्चा, बोलाइत बाटे, बोलाइत बाटे, बड़े प्यार से अपने पतोहियन के बोलाइत बाटे, सुनो तू खाली। ए हमारे मोटा की सुनार की पतोहिया, ए हमारे लला की जुल्फा ही पतोहिया, ए हमारे घुघुटा ही दखिना ही पतोहिया। आई जाओ रे, आई जाओ, बिटियन के हमरे पठाई देव, जात बाटी अपने अपने ससुरारी। अब ठीक बाटे दामाद बाबू। हाँ, हाँ, बूढ़ा टूढ़ा, ऐसे बुलावा प्यार से, बड़की भौजी, छोटकी भौजी, मझली भौजी का। मेरी सासू बुलाई लो, दौड़ी चली आई मैं। हाँ, हाँ, सासू माँ बुलाई लो, दौड़ी चली आई मैं। ना आव देखी, ना ताव देखी, दौड़ी चली आई मैं। जितना काम काज था, छोड़ के चली आई मैं। ओ, मेरी सासू बुलाई लो, दौड़ी चली आई मैं। सासू बुलाई लो, दौड़ी चली आई मैं। का भई सासू अम्मा, मुँहा काहे ऐंठ गए तोहार? आय, जब बुलाया बाटे तो दौड़ी अइबे नाई? भौजाई लोग, तोहरे लोग बेशरम बाटी, बेशरम। हाँ, एतना मार करकच, एतना ड्रामा पे ना, इनका लोगन का डंडा के अलावा और कुछ दिया का नाई चाही। तो तोहरे लोग साड़ी गहना लेके आए बाटियो। यह जियरा कहत बाटे कि इनके लोगन का झोटा पकड़ पकड़ उखाड़ ली। तोहरे पता नहीं कैसे बर्दाश्त करत रहियो इनका लोगन का। अरे हमार भैया, तू नाई जाने हो नाई। अगर अब आज के हम अपने नंदिया का मारब, त बिहान के इहे खबर निकल के आई, देखो, मर्दो नाई आवत है ना, आ नंदिया के भौजइयो मारत हइन। या भैया, बहुत दूर दूर हमन के सोचे के परत बाटे। अरे, ई चार मनई जौन होथिन ना, बड़े हरामी होथिन, बड़े हरामी। चार मनई, यहाँ का चुगली वहाँ है, वहाँ का चुगली यहाँ है। या भैया, अब का बताई, हमरे इज्जतिया का परवाह रहत बाटे। हे मोटका भतारी काटो, तुहें भगवती माई समेट लई जाए, भतरा काटो। हमरे दमदन के सहरिया ना, तू तनिक सती सावित्री ना बनाओ, भतारी काटो, डैनियो, सुरसऊ, यह जियरा कहत बाटे, पकड़ के तोहरे मांग के बार बिन ली, मांग के बार, हे नाही ताओ। क्या बूढ़ा टूढ़ाओ, अबहिन गए नाई बाटेन, इहा बाटेन इहा, अब्बे ढेर हमन के ना कचुआई, अब्बे लाइत बाटा स्टाम्प पेपर, अब्बे तलाक दियब तोहरे अब बिटिया का, तुरंत तलाक दियब। जौना घर में पतोह का ना इज्जत बाटे, वहाँ घर में दमाद की इज्जत रही, दमाद के दादा। राम, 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 हमरे माई दादा के अक्किल में गोबर घोड़ा रहा। पता नाई कैसे तोहरे लोगन के चंगुल में फंसी गईनी आई के। जो हमरन के दिया खा के अत्ता कई के शादी करे के होत बियाह ना, तो तोहरे घर में कौनो कीमत पे शादी और बियाह ना करते हन। हे नाही ताओ। ई का कहत बाटे दमाद बाबू? ई का कहत बाटे? काहे ना तोहरे लोगन के इज्जत होई दादा? सहिया कहित बाटे, हे बूढ़ा टूढ़ा, सहिया कहित बाटे। तोहरे घर में ना पतोह के इज्जत, ना बेटवा के इज्जत है। अब देखो, खाली बिटियन का पल के बैठैबू, बिटियन का। दमादे कहाँ से इज्जत रही? त ढेर इज्जतिया बिटिया के दई देता बाटिउ। कहाँ गइन हमार बुढ़ऊ? मुलाकात त भइबा ना किहा, नाई जानो त नाई बाटिउ। तोहरे लोगन के हम कसन निकरवाई लेते हैं। हमार भैया, बुढ़ऊ जनता बाटा व्यापारी हुआ, व्यापारी। हैं, इनका भैंस खरीदवाए चल जइहैं, उनका भैंस खरीदवाए चल जइहैं, बेचवाए चल जइहैं। पता नाई वही है कुल में का करत रहत हैं। ठीक बाटे भौजी, ठीक बाटे। तोहरे ही लोग वजह से हमरे शांत बाटेन। अया कटनिया कुछ नहीं है, कटनिया कुछ नहीं है रे, है बादारा ना में। नहीं आए बैठो यमन बड़वे, नहीं आए बैठो टेम्पुइया में। हाँ, कही तो बाटे बसंतिया, आए के बैठी जा टेम्पुइया में, आए के बैठी जा। नहीं जाना तो नहीं बाटे। पकड़ या भाई तोर चेचा दबाई। ना आइब, ना आइब, ना आइब, ना आइब। का कइले बा? हैं? का कइले बा? बैठा बैठा टेम्पू पे बड़े बातें आवत बाटे। दादा ना बने हमार, मरद हो त मरद घतन रहे हो। अरे तो हाँ, दोनों बहिनी के कसर तब निकली जब घरा पहुँचबू। चलाओ, चलाओ घरा धिया लोग, हमरे बूढ़ा के धिया लोग, चलाओ घरा। तब देखा तोहरे लोगन का बार बैंड बाजा कैसे बजाई त बाटे। चलाओ घरा एक बियरी तो।